उ हमरे घरे क बिटिया बहिन खेते में खटे वाली ना है, एक्कौ काम न करे खेते में उ। खेते में काम न करे? बिल्कुल ना, ना। हैं? ना। त केथा मरावे बदे खेत देखे बदे आया है? हैं? चला खेत देखाई आवा, खेत कियारी केतना बा, केथा बदे आया देखे, जब तोहार बिटिया ना करे काम ते। हाँ भैया, पहुँच गया हूँ मैं। हाँ तो सुना, उ जवन पिपरा के पेड़वा देखत है ना, जवन चबूतरा बना बाटे, वहीं से दहिने ले ले। हाँ, दहिने लेके अपने सामनवा देखबा, जवन खड़ंजवा देखात, खड़ंजवा वाला रास्तवा। हाँ, खड़ंजवा वाला पकड़ के सीधा जौन एकदम सीधा ही आया, 300 मीटर दूरी पइबे, तो पहिला घर हमार हइये है। हाँ, आवा, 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 हम बाटी दुगरवा ही बैठे, आवा। हाँ, ठीक, आवा। अबे जल्दी, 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 अबे जल्दी। अबे सारे वहाँ ताश फाश फूट गया। अरे! कहाँ रे? जात रहे भैया मैच खेले। मैच खेले जाते? हाँ, मैच खेले जाते। जवन तमाचा मारा बाएं, आँखें से लाल पियर देखाई लागे। पगलेट सारे नहीं थे। करे सबेरवा तैसे हम का कह रहे रे? हैं? कहे देखुआर आवत हन, तैयार है, तब जात है ते मैच खेले। अरे, केथा बिदा फोन फैला है। देखुआर जब आ जाए, तेरे बाद फोन लगाए, तुरंत चला जाए। हाँ, फोन फैला, पहुँच जाएंगे, फोन लगाए दे, चला आए। लन सारे नहीं ते। अरे, फोन लगा, और एक बात सुन ले, जैसे तै बहेला है ना, हमरे भाई को ऐसे बहेला बनाओ जिन। हमेशा तै टिनका रहते, टिनिन टिनिन, आओ गे, आओ, आओ, मैच खेलइबे। सुधर जा, ने एक दिन हमार दिमाग खराब हो जाए, पटक के मार दे, डेराब ने तोरे माई बाबू के। हाथ हम जान ले। का कहे है? मतलब, जे भाई हमरे ऊपर हाथ उठाए, महू मार देबे। मरबे? अब जनता है, बिगड़ा बाप का औलाद है, जाने चाहे जेकर ऊपर हाथ हाँ, तो बिगड़ा बाप के औलाद है, तो महू जान ले कि बिना बाप का औलाद है। हाँ। मारे चालू करा, बांध मार के मूच के देबी, बैठे बैठे मारा, खपलोई सपलोई फोड़ फाड़ दे। बहुत संघर्ष करे है ना, अंडा बंडा काम करे है ना, अंडा बंडा काम करे देबे नहीं। भाई, जैसे हम बर्बाद होत है, वैसे का जोड़ी पाड़ी चाहे बर्बाद हो भी देने, ई नाते नहीं बर्बाद करत है। अच्छा। हाँ। माने तू बर्बाद है और नहीं अपन जोड़ी पाड़ी बनावत है। हाँ, तू है का फिर बर्बाद करबे। हाँ, जोड़ी पाड़ी बना दी, बर्बाद रहा है, मतलब जोड़ी पाड़ी रहे, सही देखा। अब एक देखा भाई, यही बल्ला, बल्ला देखा, मतलब बल्ला हमने टीवी देख चुका है। बल्ला में आए, बल्ला का दिखावत है, देखत है ना? हम यहाँ से मुखिया हो। हाँ, तो ही के इस्तेमाल कर देब और जीभ निकल गया पक से। ए, ए भाई, ए, चल भाग, हट जा, हट। दोबारा हमरे घरे देखा जाबे, मारब सारे बैटस का बार फाड़ जाए और बैट पटका टूट जाए, जान ले है। हाँ, तो मैं बैठे बात पटका जिंदा है, नहीं बैठो मार। दे हम जाइए। अरे, पर चढ़े तो क्या, चढ़े, चढ़े। आज बात हम बोले, वो ना करो। अपने भाई के लगे समार बैठा, अंडा फंडा ले बैठा जा, बैठा। हाँ, देखा जाबे तो हाँ, देखा जा। मुंह फूट जाए। पागल था नहीं ते। लुखा सारे नहीं ते। चल रे, जाथन बैट खेले। लुखा सारे नहीं ते। कहा था ना हम, अब हम जवन हो गए बर्बाद होते थे, हमार जोड़ी पाड़ी केहू चाहे, जोड़ी पाड़ी बनावत हैं। भगवान जाने ने, इन्हें सबे केहू मरवार नाई बे। खाली कच्ची कहीं लेके मारे के रहाई ने, मार के एकदम लाल कइ दे, ये ना इनकर खानदान सुधर जाए। एक जने जना कैसे कैसे ससुर सुधरा है, पढ़ाई लिखाई करे भेज दे इते। क्या जी? करे? एक बात बताओ, क्या मैं सुंदर नहीं लगती? अरे तो सुंदर कहाँ, तू तो छछुंदर है ना, सुंदर कहाँ है वो? देखो सही सही बताओ, मजाक मत करो। तो मजाक का, जब सुंदर है किताब ने कहा थे? हाँ तो क्या मैं अच्छी नहीं लगती? लागत। तो क्या मैं घर का काम सही से नहीं करती? हाँ। करत ही। तब मैं सही से खाना पानी नहीं देती? पागल नहीं ते। ये क्या है बे? अबे कहते क्या मैं सुंदर नहीं हूँ, क्या मैं खाना पीना तई ना करत है, के करत है? ई घरा में और केहू बाटे? हैं? हाँ, तो जब मैं सब कुछ सही से करती हूँ, खाना पीना अच्छे से देती हूँ, सुंदर हूँ, तो मेरी बहन मुझसे भी अच्छी है। तो? तब मैं आपको कितनी बार बोली थी कि देवर बाबू की शादी मेरी बहन के साथ करवाएंगे, तो कैसे उनका देखवारी आ रहे हैं? है या, अब समझ गए हम, पूरा मैटर समझ गए। माने यहाँ अपने दोनों बहन की सेटिंग बनावे बदे तू कह रहे हो क्या मैं सुंदर नहीं हूँ, क्या मैं खाना पीना नहीं बनाती? यह बात। तो का चाहत हो तोरे बहन के हम यहाँ ले जाए दोनों बैठाई दे? हाँ, तब क्या? मेरी बहन और भी अच्छे से काम काज करेगी। हाँ, तहार बहन जो ना इंदर के परी है की? तहार बहन इंदर के परी बे। तहार बहन लुक्खी है, लुक्खी। देखो, जान ले। ऐसा मत बोलो, मेरी बहन बहुत अच्छी है। तहार बहन जैसन हम जानत है। घरे पहुँचते मांगा, "जीजा आ गए, जीजा आ गए, जीजा चलो गोलगप्पा खाना है, फुल्की खाना है, ये खाना है, चाउमीन खाना है।" अब यहाँ आ जाए, ये काम धंधा करे, खाली उड़े रहे भतार लेके, हमरे भाई बिगाड़ दे। अरे, मेरी बहन सब कुछ काम धंधा अच्छे से करती है, मुझसे भी अच्छी है, बोल तो रही हूँ ना। हाँ, तोसे अच्छी बा, हम जानत है। और माने में बहुत अच्छी बा उ, चरई खाए में बहुत अच्छी बा। उ चीज हमें पसंद नाहीं बे। देखो, जब एक घर में दो बहन रहेंगे ना, तो कभी झगड़ा ही नहीं होगा। एक बात बताई देई? क्या? झगड़ा नाहीं, जब आई जाए ना, तो तोहरे ऊपर तांडव करे लागे, तांडव। कहे मेरे बड़ी बहन है, करेगी, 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 अपना खाली मजा मारे। अरे, आदमी आ गया। चलो, उठो, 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 पहले। अरे राजू, तू एकदम दोगला आदमी है का? हाँ? बतावत है, हाईवे से उतर के 1 किलोमीटर अंदर आवे थे, हमें से घूमत घूमत देखत है, इतना अबेर होइ गए, 10 किलोमीटर हमसे दौड़े है। तो तार भला भाई, अबे हमें बतियाए 20 मिनट न भवे, अब कुल मिला जुला 300 मीटर है, कहाँ से तू 10 किलोमीटर चल दिहे? अरे गजब बतियावत है कि। अच्छा बैठा, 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 बैठा। भाई करा, बैठा, तू बैठा। पहुँचो, देर ना पहले कब नहीं करे। नाहीं तो अच्छे क्लियर रास्ता बतावे ना, वहाँ बतावत है 1 किलोमीटर। 1 किलोमीटर नाहीं बताए रहे। 300 मीटर। 300 मीटर बताए रहे, 300 मीटर के, वहीं से 300 मीटर बस सीधे खड़ंजा पकड़ी चला आवत, कहाँ तू 10 किलोमीटर चला गया? अब उल्टा पुल्टा बतइबा तो उल्टा पुल्टा हो ही जाए। रे तहार भला भाई। और भैया? और एकदम बढ़िया बा, आपन बतावे। अपन बढ़िया बतावे में कोनो दिक्कत नाहीं भने? अरे दिक्कत का बताई भैया, देखा था इतना तगड़ा कोहिरे, इतना तगड़ी ठंडी बाटे। हाँ, यही हम सोचत रहे, हम के भाई जौन हम कहे तनी सबेरे में ही आवत जाए, आवत आवत उसमें जौन 2 बजाई दिहे। अरे राजू, इतना कोहिरा पड़ा दिखात ही नाहीं बा, गाड़ी घोड़ा लड़ मर जाई, लड़वट जाई। अरे हमार कहे के मतलब ई नाहीं बा कि भाई लड़ भिड़ जाए, तनी टाइम से आए होते तो सब एक जहाऊ मसान रहत ने, हमारे तो जाए में रात हो जाए। हमें से जाए में सुविधा बा। अरे यार भाई के रे, एक तोहे अब डगरे में 20 दाय समझाए रहत, सही से बोला कर, खड़ूसपना जिन दिखावा करा, हर जगह खड़ूसपना ना दिखाई जात यार। हम का गलत बोल दिहा? का गलत ना बोल, हम सब आए है लड़के देखे, बिटिया के बियाह करे के बा ना। अरे त हम देखा, हम खर खर बोली, जौन बात तौन। अरे तो यार खर खर बोला सही चीज है, लेकिन जहाँ तहाँ बोला करा ना। जहाँ तहाँ बोला करा, बोला। बिटिया के बियाह करे यहाँ के थोड़ा नम रहा भाई के, देखत बाटा बढ़िया घर दुआर बाटा, 20 जगह देखत गए। ई तोरे खड़ूसपना के नाते कतौ रिश्ता सेट ना हो, जाबा गज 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 कही के बा। हाँ तो जहाँ होए देख लहा, नंबर एक ही होबो करे। हाँ तो नंबर एक हो ना, ऐसे जहाँ खड़ूसपना देखउबा तो नहीं आई दई है। हाँ तो बतियाई ले। तो चुपे तो ना रहबा ना। अच्छा, कुछ टिनटिना टाइप खैन। अरे भाई केरा, ये शुरुए से है हाल बेन कर। इनके अंदर ना जैसे कौनो रोवा बा, रोवा, उ जब टकराए लागत है ना, ते पंपिए के ना उछड़े लागत है। नहीं, बहुत आदमी है जान लग जैसे कीड़ी काटत रही अंदरवा, वही हाल बाटे। अब भाई घरे से चले लागत के तब भौजाई समझाई ने कि जात है सहूर से रहा, लेकिन ना। तो भौजाई बाटिन ठीक ठाक के रही कि नहीं है? ना रे, भौजाई बहुत अच्छी व्यक्ति है। तब तो इनके उनके में जमत ना होए। अरे सजवा सबेरवा राजू ऐसे फाने रहा थे। भाई बताओ थे, जब वो सीधी है भाई, तब इनके उनके में जमत। हर सुना, पुरखा तीन जगह कब्जिवाए रहन। जब हमरे जवानी चढ़ी बा न, तब केहू हिम्मत नाहीं पड़त दुआरे कहीं डोल चला जाए। लाठी लियावे के बहुत दूर बात बा। शैतान आदमी है राजू, कहाँ जाई? पता नहीं तहार जौन हवे बिटिया पोती। ई कुल बतावे वाली चीज है? तीन जगह जमीन कब्जा किहे रहन पुरनिये। अरे पानी लियावा हो। राज के शांत रहा, हाल चाल करे दे, राज पूछे ताछे दे। और भाई केरा बा सब ठीक ठाक ना? हाँ, सब बढ़िया बाटे। तो हम कहे जाना कि भैया देखा, एक चीज और बताई दे आप सबके, माई बाबू हमरे नाई हैं। अच्छा, अच्छा। हाँ, माई बाबू नाई हैं, बचपने में जौन हुए, 10-12 साल के रहे, हमारे ये भयवा पैदा बा, तो बाबू पहले चल दे रहे ना, एकरे बाद जौन मैया चल दीन अपन एके पैदा भए के बाद। अच्छा, तरपरिया दोनों जने। हाँ, त आपन भाई हम जौन हो कमाए धमाए के आपन कुल देखे ताके, बाकी जौन हो भाई के अपन पढ़ाई लिखाई, त कुल कमाए धमाए के हम आपन जौन हो बढ़िया काम धंधा करी थे, घर दुआर कुल बनवाए है। तोका राजू कहे रहे सहूर से बैठे रहा यार भाई केरा ना। अरे हम का करत है, घर दुआर देखत है भाई। देखत। चश्मा लगाओ, सहूर से रहा रच, सहूर से। हे पानी आए बे गुड़ बा, खाए के पानी पी ले। हम पियत है पानी। तब भैया पूरी जिम्मेदारी आप ही के ऊपर है। हाँ, सारी जिम्मेदारी हमरे ऊपर बा, ये हमरे मलकिन बाटिन। अब ये अपन देखभाल करत हिन। हम सबे धंधा करी थे। अच्छा, अच्छा। त हाँ, धंधा करी तो भइवा जौन बाटे, जौने बदे आई है, त अपन पढ़ाई लिखाई करे, त भाई जब उहे गर्मिया में छुट्टिया होत है, त चला जा तनी हाथ बटाई देत है। धंधा करी हम सबे जौन ये बर्फे उर्फे वाला, आमे वाला, गन्ना वाला, ये कुल जौन तो है। भैया भाई, लड़कवा के पढ़ाई चलत बाटे कि कौनो जॉब वॉब करत बाटे? नहीं, नहीं, भाई, ये 12 पास करेन ही गर्मिया में। अच्छा, अच्छा। हाँ, 12 पास करेन है, त देखा जौन फारम वारम भरवाए है, और नवा नौकरी पाही त कौनो दिक्कत बा ना है। अरे भाई, जब बिजनेस बाटे त यार बड़ी नौकरी रुपया बढ़िया है। जान ला कि 4-5 महीने में 10-15 लाख रुपया कमाए के धइ लेई। अरे, हमार बात सुने, 2-4 दिन समय ले आए हैं, 2-4 दिन समय लेके आए हैं का? अरे राजू, जवन काम करे आए है, उ कह के यहाँ चले, कोहरा पानी दिन बा, अब हाँ कतौ ले चल भिड़ाई देबे कोहरा में। एक तो राजू पकाई देत, आखिर राजू आए है, कुछ लड़किया के बारे में पूछताछ लिहे जात, उनकर का बिजनेस बा, का व्यापार बाटे, तो एका कुल न पूछी। अरे, तो हम गदेलवा से पूछ लेब जब आए ना। चला, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, बैठा रहा, बुलावत है, पूछ लिए। बहुत जल्दी चापे तोहईं। अब जब देखत है, मौसम ना सही बा। अरे, तो मौसम सबके बदे ना सही बा, खाली तोहईं बदे ना सही बा, बहुत सभी बदे तो उहे मौसम बा। तो का करे, यानी यार, संझा कहीं क्या है, टाइम से आए होता, टाइम चला जाते। यही बतिया तो हम कहे थे, गणिये मरचा लग गए। अरे, बुलावा गदेलवा के। एका देखत है, कितना संस्कारिक परिवार बा। हाँ, हम देखत। ओइसे रहतिन न त एहर ओहर ऐठत गोइठत अउतिन, चाप कुर्सी बैठ लेतिन, लेकिन पानी धइ कितना। के रहई? हमारे मालकिन रहिन। अच्छा। हमरे मालकिन रहिन है। बाटिन एनाहू के जान ला बहुत सज्जन है, इनकर माई बाबू हैं। इनकर बाप जवन है न, एकदम संत आदमी है। तोहरी के न्याय जौन है गजगजान, मतलब जौन है एकदम संत आदमी है ना, और एक्कौ दइया पूछे नाई बच्ची कई तक पढ़े है, कई तक का है, तुरंत हमें देखे न, खाली हमरे चेहरा मोहरा पे, चेहरा पे आके तुरंत कहे ना, अपनी बिटिया के बियाह तोसे कइ देब। देख के तुरंत जौन अपने बिटिया के तय कइ देहेन, और आए फर्स्ट क्लास जौन हो बाटे अपन, तो भाई। बोली भाषा से भाई ये पता चल जात है। यही बात है। खुश रहा भाई, खुश रहा। ये नहीं है? हाँ, यही है। बढ़िया। लड़कवा तो ठीक बा भाई केरा। हाँ, तो पूछ पाछ ले कुछ। कई तक पढ़े है बच्चा ये? 12 तक। का नाम है? रोशन। कई भाई है यार? दू जने। तो इंटर साइंस साइड से की है कि आर्ट्स साइड से? साइंस साइड से, बायो से। देखा भाई केरा, पढ़ा लिखे परिवार, जब बड़ा भाई पढ़े लिखे बाटे, तो छोटा भाई पढ़ा लिखे बा। अरे, हम समझत है तो ए बच्ची, साइंस से पढ़े है? हाँ। तो साइंस के स्पेलिंग बतावा। तू यार भाई केरा एक एक बात राजू करा था। लड़के देखे आए हैं यार कि इंटरव्यू ले आए हैं? अरे, जब साइंस साइड से पढ़े हैं तो साइंस के स्पेलिंग न बताए पइहैं? अरे लड़किया है, अब कब चार जने के बीच में बैठा बाटे लड़किया, ओहमात बा, लजात बाटे, तब तू इंटरव्यू ले। एक काम कर, तू रहत पूछे के, जौन पूछे जाते बा हम पूछत है। ए बच्ची, 12 तक पढ़े है ना? हाँ। ओकरे आगे काहे नाहीं पढ़े? ओकरे आगे काहे के नाहीं पढ़े? पढ़ाई के ना, ओकरे आगे पढ़ का करही? अरे हम खुदे धंधा में जौन है 10-10 लड़किया लिया जाते खटत हैं, तो पढ़ का करही? हम खाली इतना ही पढ़ाइब कि भाई तनी जौन है जोड़ घटाए पैसा, पैसा खाली गिने, थूक लगाए पैसा खर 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 गिन लेई बस। कहीं ऐसा तो ना कौनो लड़की के चक्कर में फंस गया, घरे वाले पढ़ाई छुड़ाए देहेन बच्ची? नहीं। ना पढ़ा रहा? नहीं। स्कूले बरोबर जात रहा ना? हाँ। खिड़की में झोला निकाल भागा रहे ना कभऊ? हाँ, एक बार भागा है। आय, एक बार भागा है? मतलब तू बिल्कुल नाहीं पढ़े है, लुल्ली बराबर तक नाहीं पढ़े है। एक यार भाई केरा, तू यार बियाह करे आए है कि राजू ड्रामा करे आए है? अरे राजू जी, एक बार जौन काम कर देत ना, बार बार करत, जौन चीज में मजा मिलत। जब तू पढ़त रहा, हम पढ़त रहे, तो हमहू से भागत रहे ना, झोला ले ले जाके रहरी में बैठत रहा। हाँ, तो हम अनपढ़ रह गए। ये लड़किया देखे आए है राजू, यही के नाते बिटिया के बियाह तय ना होत बा। अब वहाँ पूछबा, "करे बच्चा, ये पैंट कैसन है? दर्जी के यहाँ से आए रहे कि रेडीमेड लिहे रहे, जौनपुर से लेके आए रहे?" एक एक राजू देखुआरी करे आए है। ये देख सुदर्शनवा, हम जवन पूछत है, हमें पूछे दे, नहीं तू ही बतावा का पूछी। अरे तो पूछ लिहे, लड़के के महतारी बाप के बारे में पूछ लिहे। लड़के इंटर किहे, साइंस साइड से किहे बा, बढ़िया से पढ़े लिखे बाटे, बिजनेस बर्फे के चलते बे, चाप के पैसा कमात बाटे, बढ़िया से घर दुआर बनाए बाटे। तू शांत रहा, पूछत है। खेती बारी पूछा, एका कुल नाहीं त बोलते जिन रहा, शांत रहा। त नमवा का बता रहा बच्ची? रोशन। रोशन। माई बाऊ? अरे यार, माई बाबू के बारे में तो बताए भाई के ने। पहिले ही बताए देही ना, ते पहिले ही बताए माई बाबू के बारे में, बचपना में माई बाबू चल देहे हैं। हम घरे के जिम्मेदार रहे, बड़ा रहे, जौन हवे पाले, खुद पला पोसा है, अब एके पाले पोसे है, पढ़ावत लिखावत है। राजू कहाँ पे जात है, जौन हवे। जवन बतिये बताए हन, वो दोहराए तेहराए पूछत है यार। अरे भाई, कंफर्म ना रहा, हम कंफर्म कर लिए तो मन गलत कह दे का? जवन ना कंफर्म कइ पा, घरे चला, मोबाइल से पूछ लिहा। और ना सोझे से देखे के होय, बतियाए के होय, बतिया, ना कहाँ हम चला जाई। ते ई जवन घरा दिखावत है, तोहरे के दूसरे के दिखावत है? नाही, दूसरे के, प्रधानमंत्री के। कहूँ राजू बोलत है, बुढ़ाइया बोले चाहू नाही, बस दूसरे घरे जो बैठे हम बियाह करते भाई के ते। अरे नाही, हो चुका है वैसन अरे, हो चुका अब का, अब हम वैसे तैसन समझत है का? 15 लाख रुपया सलीनवा में खींचे थे धंधावा पर, वही बनवाए है। और एक बात सुन ले, पूछे चाहत है हमार भाई जौन है ने, तो हाई स्कूल में 65 परसेंट लियाई रहा और इंटर में जौन है 68 परसेंट लियाई रहा। सुन ले। हमसे परसेंटेज ना ले दे एक बार। नहीं तो उहे पूछता ना, तो उहे बताई दे हम। त खेत कियारी बा? खेत कियारी बहुत बा, अगर देखे का बा, तुरंत ही लागे चला, तोहे पूरा जौन है भ्रमण कराए दे। देखबे? कितना होए? हैं? कितना होए? तोहरे कितना है? जितना हो, मैं दिखाई दे भाई, अब। हाँ, तो चला दिखावत है, लागे चला। यार भाई, करा तू बहुत बात करत है यार। खेती बारी होत रहा, खेती बारी बा। नाहीं त नेट से देख लिया जाए कितना खेती बारी बा। हम जवन करत है, हम करे जाए। ना, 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 चला, चला, हम तोहे खेत दिखावत है, चला। अरे यार भाई, करा ठीक बाटे बा। ना, ना, खेत दिखाई दे, चला। शांत ही रहे। चला, चला, खेत दिखाओ, चला। चला देख ले। चला। कौनी ओर चली? ऐसे, ऐसे निकल, ऐसे निकल, चला। अगवा बस्ता राजू। चला ना तो है, आगे, आगे चला। करे सुदर्शनवा? बोला। यही रस्तवा कहीं लिया गए रहे ना? ए भगवान। एक तो राजू, तू बतिया के बतंगड़ की है, रास्तवा जब उनके घरा गा रहा, यह रास्तवा पकड़ के न लिया यही है। अरे, ते मन पूछत है, बाटी बतंगड़ का बनाए है? खाली देखुआरी ना करे आए है तू। दिखावा भैया। अखिया खोला तब दिखाई। अरे राजू, हमार अखिया खुलई बाटे, तोहे ना दिखाता, हमें पूरा जहान दिखाता। पूरा जहान दिखाता त खेतवा दिखाए के चाहे, खेतवा बस सामने है। अरे खेतवा देखते है, तोहार मन कवन बा ऊ बतावा ना। हमार कुल बा, जहाँ खड़ा है ना, मुड़ी सोझ करा यार, देखा का दिखात है? हाउ टावर बा का? हाँ, टावर जौन दिखात ने, यहाँ से लेके उ टावरे तक कुल हमारा ही है। औ हे? यह हमार बे। एने पिछवा वाला? यह हमार बे। ए जहाँ खड़ा है, यह हमार बे। हमरे जमीन में रोड बना बा। भाई केरा, बड़ा खेत बा, देखत है, जवान सरसों चाप के बा न, मोल तेल न लेके होत होए, घरे पेरावत होइहैं। और सुन, एके देख लिहा ना, और यार देखा, जौन उ नीबी के पेड़ देखात ने, देखात बा कि बड़की वाली? बड़की वाली। हाँ। देखात मने? अरे देखत है। हाँ, उहाँ से लेके, ठीक? और आउ जौन महुआ के पेड़ देखात है, देखत है ना? ना देखात है? अरे कम फरियात यार। हाँ, उहाँ से लेके उहाँ तक, एरे कुल हमरा ही बा। अरे ये बा देखा, हाँ। कुछ बड़का। कहो राजू, कुल तोहरे झूठ ना बोलत है? झूठ हम नाहीं बोलित। और देखा, यार जौन देखत है ना, और जौन पीपर के पेड़ बा, देखत है ना, पीपर के पेड़ देखत है ना? अरे देखत है, बतावा यार। अरे भाई बुढ़ाई गया, हम सोचत है कि भाई कम देखात हो, धुधुला देखात हो, तबे कहत है देखत है कि नहीं। पीपर के पेड़े से लेके और हर जौन देखवा, पता नहीं पीपर के पेड़ कथा बा, उहाँ से लेके पूरा कुल हमारा ही बा। कहो राजू, कुल आपन बताए ना आवत है, गउँवा वाले में गाँव मनई ना हन का? 300-400 घर हन। आय? 300-400 घर हन हमरे गउँवा में। तो उनकर सब जमीन जायदाद नाहीं बा? उनकर सब एक एक रत्ती ना, कुल हमारा ही बा। काहे के? कुल भिखमंगा हन का? भिखमंगा नाहीं हन, पूरा गउँवा हमरे जमीनिया में बसा बा। हमरे इहाँ सब जौन ये खेतवा में खटत हन, सब इहाँ काम करत हन, सब। और पूरा हमारा है ये, हम यहाँ के राजा है, जान ले। चारों जितना यहाँ बा ना पूरा गाँव, पूरा हमारा, पूरा गउँवा ही हमार बा। तोहू से खेते में करत है, मनई लगवावत है। एक तो यार भाईकरा, हम तो तोसे पाकि गए यार। ई बतावा राजू, जीरा जीरा करत बाटा, खेत देख लिया, ठीक बाटे। तू शांत रहा। अइसन है, मनई मजदूर तो लगबई करत हन, और सुबेरे से हम सबेरे जब खेते में निकल जाइत है ना, सुबेरे से लेके संझा तक खटी थी, पनियो तक नाहीं पीत हमने। अगर गेहूं के समय आ जाए, गेहूं कटाई लागे तो कटत रहत खचर, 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 खचर। अब हमही सबे ना आए, हमार जौन मेहररुआ बने, उहो लपटी रहत है, उहो बराबर काटत है। और जवन आए ना, उहो से कटवाई, उहो से कटवाई लिया खेते में, जैसे हमने काटी थे, वैसे उहो काटे। ना, ना, उ हमरे घरे के बिटिया बहिन खेते में खटे वाली ना है। एक्को काम न करे खेते में उ। खेते में काम न करे? बिल्कुल ना, ना। हैं? ना। तो केथा मरावे बदे खेत देखे बदे आया है? हैं? चला खेत दिखाई आवा, खेत कियारी केतना बा, केथा बदे आया देखे, जब तोहार बिटिया ना करे काम ते। अरे राजू, खेत देखे आए, कौनो बड़वार मुसीबत पड़ जाए, खेत बेचे ओचे भरे के बात ना। के बेचे ना, हमार सबे खेत जवन बा, जवन आवत है मेहरारू, ओमन काम करही। हाँ, तो हमरे घरे के लड़की काम न करे। हाँ, तो हम बियाह ना करे तोरे बिटिया से। एक मिनट सुना, ए भाई, राजू, जब से आई हमार चापे गज गज, गज गज, साइन, साइन। अरे यार, तू सोच रहा खेते में या खटोइबा का, पढ़ाई लिखाई जौन हो। खटाई नहीं खेतवा में, खेतवा में खटाई। तब का खेत पूछत बाट, का खेत देखे चला आया? का करे तू बम्बई पढ़ाया ओके? अरे त राजू पढ़ाए लिखाए है, शिक्षित परिवार बा, इतना खेत कियारी बाटे, बिजनेस चला, सलिए भरे में, महीनवा भरे में 10 लाख रुपया खींचत है। अरे, उ खेत में ना जाए वाली लड़की राजू, ना जाए वाली बात, यहाँ आउ न पाए। हाँ, तो जिन करे। हाँ, तो हम ना करे, हम पहले ही सोच ले रहे, घर आए, हम बियाह ना करे। अरे, जिन करे, तोसे न करबे। हाथ जोड़त है भैया, हमहू हाथ जोड़त है, हम बियाह ना कइ पाइब। अरे राजू, जब ये अइसन है, तिनकर कुछ लक्षण परई हुए ना, उते मन हमरे घर शांत रहा यार, भाईकरा, तू शांत रहा, शांत रहा। अरे यार, भैया, हाथ जोड़त है भाई, देखा। अरे तू हाथ जोड़े रहा, तले राजू टाव देते ने बियाह न करी है। हटावा। चला। बहुत देखे। हाँ, चला, ना कर बियाह, चला निकल आया, चला। खड़ूस पना कह के राजू मारत कुल गोड़ देत है। अरे हम कुछ ना गोड़ देत। खेत खाई जाई, लंड सारे। बिटियन कर कुंवारे रह गए।